बच्चा लल्लन। का हो मोर चुलबुली काकी? तनी एक पौवा जिलेबी लेउतिउ चले जातिउ बच्चा। अच्छा मोर काकी, ले अइबै। हाँ तो लाए तो आओ, लेकिन देख भाल के लायो। अच्छा मोर काकी। चेक कराइ लिहो, चेक कराइ लिहो, चेक कइ लिहो। तू ना जान पायो तो काके चेक कइ लिहैं, कोई चेक कइ ली। अरे जे देई तेन चेक कइ के ना देई। हाँ, हम उनसे कह देबै कि बासी जलेबी ना दिहो, ताजा दिहो, नहीं हम लौटार देबै, ई चुलबुली काकी मंगाइन है। हाँ, तो वही कहा कि मने चेक कइ के तब लायो। दुकानदार बहुत धोखा कइ देत हैं। पैसा लइ ले हैं, तब जौन है बासी दइ देत हैं। ये कौआ के बच्चा जौन है कहिन कि मनई देख्यो और कहूँ निहुरी, तब जान्यो कि जौन है मरहिन कत्ती ढेला उठाइसी। हाँ। तब बच्चवा कहिस कि जौन है, हउ जो घर ही से जेब में ढेला धइलावे तो कहीं ना बुढ़ो। हाँ, वाह, बात तो जाओ बच्चा, तू जिलेबी लाओ। हाँ, अब हम चेक कर लेबै काकी। हाँ, चेक करके लाओ, वो हमें विश्वास है, अब जाओ। हाँ, हाँ, जाइत है। जा। पाए लागी काकी। जियो नीके रहो बच्चा, जा, जा। ए भैया, तो एक पौवा जलेबी दे देउ। पौवा जलेबी लेउ। ताजा दिहो, बासी ना दिहो। ताजा है, ताजा, ये बासी ना मिलत है। अच्छा, बासी नहीं मिलत। हाँ। वह था चुलबुली काकी मंगाइन है, या का बा, हमहू चेक करब। चेक कर ले। हाँ, एक पौवा देउ। ज्यादा है, दे दी 400 ग्राम। हेलो। जलेबी तो लइ लिहा है, लेकिन अब हमहू चेक करब, तब पैसा देब। लाया का देख के चेक कर ले, ताजा दिहिस है कि बासी दिहिस है। ये तो सब ठंडान है। और चुलबुली काकी कहिन है, ताजा लाओ, चेक कइ के लाओ। अब हम एका कौन मेर चेक करी? हमरे समझ में कुछ आवत नाई है, हम बहुत कंफ्यूज हैं। ना हो एका चेक कराइ ली, हम तो चेक करबै किया। एका ना हो डॉक्टर से ले जाई और डॉक्टर साहब से कही, "तनी हमार जलेबिया चेक कर दियो, बहु एक ठो रिपोर्ट बनाई के हम दे दे, बस चुलबुली काकी के दे दे, नहीं हमारा भैया डंडे मार के खाई, बहुत मारत ही हमें।" हाँ। जीभ निकालो। मलिंगा। हाँ? देखात ना है, मैं लो तुहिन देखो। कनवा तो ऊँट घुसा है। आय? ऊँट घुसा है? हाँ। देखी तो। ऊँट होय कि खूँट होय? वाह, वाह। हाँ। डॉक्टर साहब, हाँ। इनकमिंग चालू है, आउटगोइंग बंद है। अच्छा, अच्छा। 3 दिन से भर भर नहीं करता है। हाँ, हाँ, परेशान ना हो। हाँ, तो दवाई दियो बढ़िया। कौन मेर के रहत है? घोर के पी लो, ये मेर रहत है। हाँ? नमस्कार डॉक्टर साहब। अरे नमस्ते, नमस्ते। बैठिए, लीजिए दवाई लीजिए, जाइए, सही हो जाएंगे आप। सही हो जाए। आप ठिकाए गए हो, बहुत काबिल डॉक्टर। हाँ, जाओ। तो है, इनकमिंग चालू है। हम ये दवाई कराए थे। अच्छा। हमार पूरे परिवार सब यहीं से ठीक होत है। इलाजवे करावे आए हो? हाँ भैया, और का? तो जाई डॉक्टर साहब? हाँ, हाँ, जाओ, जाओ, कल समय से लीन करो। कई बूंद? हैं? कई बूंद? सोए से पहले पाँच बूंद। पाँच बूंद। हाँ। और मतलब दिन में सोयो तब ना पियो। उठे से पहले? राती में ही, हाँ। उठे से पहले? अब सब ना बताए पाए, अपने हिसाब से लिख दिया ने, देख लियो। डॉक्टर से ज्यादा बहस नहीं। ठीक, ठीक, ठीक। हाँ। डॉक्टर साहब, हमहू आए रहे आपके पास। बतावा जाए। बड़ा जरूरी काम। तो हमरो थोड़े है, तो सुन लीन जाए। बतावा जाए। चुलबुली काकी जलेबी मंगाइन है हमसे कि एक पौवा लाए आयो। ठीक बात है ई तो। तो कहिन है कि ताजा लायो। तो ले गयो? बासी ना लायो। तो जलेबिया हम लाए। अच्छा। और कहिन चेक कर लिहो। हाँ। तो जलेबिया हम लिहा, तो ओका टोवा टावा तो गरम नहीं लाग, ठंडा लाग। हम चेक किहा मने, तो ठंडा लाग, तो हम कंफ्यूज हो गए कि कहूँ बासी ना दे दिहिस होए, तो हम मारा जाई। तो हम कहा चली डॉक्टर साहब से जौन है जलेबिया चेक कराई ली, तो हमार जलेबिया चेक कर दो और एक ठो रिपोर्ट बनाई दो। बस रिपोर्टिया ले जाए चुलबुली काकी दे दी, बस हम बच जाई। या देखो, या देखो जलेबिया, या देखो, एका चेक कई के हमें रिपोर्ट बनाई दो। ई ताजा है। ताजा तो है। मने हम जिलेबी चेक करी थे कि मनई? का? देखत हो, दिमाग खराब है का? अरे कुछ तो चेक करत हो, मनई चेक कर सकत हो, जलेबी नाहीं चेक कर सकत हो? कौन मेर डॉक्टर हो? हमार सारा परिवार तोरे हियाँ दवाई करावत है, और तनी एक काम हमार अच्छा है तो वैठा घूमत हो, बड़की दीदी बनाती हो। जी भाई, काला लगाइ लियो, एका चेक करो, रिपोर्ट बनाइ दियो ना, अब जौन है थाने में जाई थे बचाओ। कुछ ना बनी है, लो पकड़ो। काहे ना बनी? कंपाउंडर का छोड़ के आओ बहिरे। चलो। अरे हम कहूँ ना जाबे, ना बनाओ। कैसे ना बनी हो? मैं आला वाला तो हाथ टूट रहा है, बब्बा बताई दिया। अरे? हाँ? चलो। हाँ? एका चेक करो, हमें कागज बनाई दियो। हाँ, हमें जाके वहाँ चुलबुली काकी से बतावे के रिपोर्ट बनाओ, ताको ना हमरे लंग। तू जानो तो आज चुलबुली काकी जाने, हम का करी? तू का करो? तू डॉक्टर काहे खातिर बना हो? आखिर का चेक कई कर भाई? ना, ना मनी हो, हैं? अरे हाँ, अब्बा गोहराई, गोहराई सब अपने चुलबुली। दोहराओ। ओ चुलबुली काकी, चुलबुली काकी, ओ चुलबुली काकी। का होई गा रे? ये जलेबिया नाहीं चेक करत है डॉक्टर साहब। तुमने डॉक्टर जिलेबी चेक, आई रे दादा। मने इनका समझाई दे कि हम मनई देखी थे कि जिलेबी देखी थे। तो बाबा है जिलेबी चेक करावे। और तू ही कह रहे हो कि चेक कराए लेके अच्छा, आए। ठंड गरम कहा रहा कि आला लगवावे? बड़ा बदतमीज आदमी है। उठाओ, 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 लेके आओ। अरे, जाओ, चुप है, जाओ, इनका छोड़ जाओ, बाहर जाओ। आओ ना दोबारा। चल, खावा जा, वो हर जात है भागा, देखो। अरे, नाश काटा।